दोस्तों, सुबह की राम राम। सुबह की राम राम में उधर देखें, सूर्य भगवान निकल रहे हैं और इधर चाचा जी आपस में बातें करते हुए और एक चाची जी आ गई हैं, कहीं से मनोरंजन करती हैं लोगों का, हँसाती रहती हैं, तरह तरह की बातें बोलती हैं। तो आइए देखते हैं क्या कहती हैं सुबह की राम राम में। सुबह की राम राम कार्यक्रम में मैं आपको दिखा रहा हूँ। सुबह 6 बज रहे हैं और ऐसे में मौसम बहुत सुहाना है और आएंगे, अब देखते हैं चाची। भांग नहीं पीते हैं, हाँ। ओ, गौरा कहत रही। तो क्या गाना सुनू हो तू? भांग न पीसी हैं। हाँ? ना नाचे रहो, झूठ है बोलती है। कहा क्या भुजंगा? नहीं, नहीं, इनका वो जौन वो हमसे भंगिया ना पिसाई जाई, हाँ, उहे गनवा रहा शंकर भगवान वाला। वो इनका आज बुरा हो जाए। मैं ससुरा में रह जाऊंगी, डोला रख दो कहाँ। पिछवारे। मैं ससुराल नहीं जाऊंगी ना। हाँ। आज हमको ग्रहण होए, कान के साथ भैया बुलाए तो। ठीक है। अच्छा। ओए, ओए, मेरे घर बनाओ भोजन, भोजन किया करें। अच्छा, पहला बुलावा। पहले अब तुम कहा, तुम बोला। पहला बुलावा ससुर जी का आया। आया। हमारे बोला कि नहीं तो हाल, बोला कि नहीं, बोला कि छोड़ दे तुम्हारा। और मैं तो जाऊँ, ज्यादा भी कोई गाड़ी पर मतलब आगे बढ़ गई। तू की भाई बता, तो की भाई। अरे से इनके दुकान वाला 1000 मीटर बढ़ गया। तो भैया, अरे, सुबह की राम राम में हम आपका, जहाँ सूर्य भगवान निकलत रहेन, तब आप लोग देखा हरी भरी हरियाली और पंछिन के आवाज़। ये तो हम अक्सर आप सबका दिखाई थी, लेकिन गांव देहात में भयवा और का देखे के मिले हैं। और परदेसी वाले भैया, परदेस वाले सुबेरे उठ के नहाए धोए के भोजन बनवे लागत हन, भोजन प्रसाद बनाए के आपन भोजन पैक करेन, खाएन, फिर ड्यूटी भी ना निकल देत हन, समझता है। तो ऐसे में वीडियो के माध्यम से हम आप सबका अपने गांव की मिट्टी से जोड़े रखे कोशिश करी थे। तो आप सब भैयन से आग्रह बा कि यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले पर वीडियो आप देख सकते हैं और प्रतापगढ़ की आवाज़ फेसबुक पे सुबह सुबह की राम राम कार्यक्रम। और जहाँ हम चलते हैं, यहाँ से लगभग 400 मीटर दूरी पर ट्रेन जाती है, आवाज़ ओके सुन सकत हैं। तो मिला जाए फिर से अगले कार्यक्रम। आप सबको बहुत बहुत धन्यवाद। राम राम।